काटूंगा ऐसे ऐसे। ऐसे ऐसे काव काटबा? काटूंगा ऐसे ऐसे। ऐसे ऐसे निहुर के कि बैठ के? ऐसे। काटूंगा ऐसे ऐसे, पकड़ूंगा जैसे तैसे। को तोरे बड़ा रूसी बाटे। अरे रूसी तो छोड़, देख मोबाइल कितना सीन देखा, देख, देखा, देख, देखा, देख। हाँ हो। हाँ, ये कुल देख, चाहे ऐसे वीडियो बनाओ अब की। निक्के तो लागत बाटे। तब घर कब जाबी? कहाँ जाब, वहीं हम ना जाब। जा घूम घूम आओ, इतना दिन हो गया तोका रहा हुआ। तू चला सतवा में। ना, हम ना जाओ। अरे खेत तो काम खराब हो रहा बाबू, अगले कामों करत जनते। का काम? अच्छा चल ठीक बा, का बा घरे जाबे त? अब ठंडी बा जाए, ठंडी आई हो ना। काहे ठंडी बा? काहे? अबे देखा थे खेत धनो काटे के बाटे। अब ठंडी जनते समझदार है, का बताई तो काम। हाँ? सथवा में चला ना। पागल रे, यही का दिक्कत बा? बहुत बेकरी बहुत चला जी आराम से, कौन दिक्कत है? हम लोग ठंडी पूरा पार ही आराम से। नहीं बाबू, ना चला, ना बस, चल। ना हम ना जाओ। ए भैया मनीष चौधरी। अरे बाबू आई गन हो। बाबू आई गन, अभी ना आवग नहीं के? बताओ, अच्छा खासा बतिया रहे हम लोग। बोला। कहो भैया, दुनिया अपने खेते बारी में भिड़ान बाटे और दोनों जने ई काव ढील हेरत हैं बैठ के। ए, यही लागे, यही लागे, यही लागे, तुरंते हंसिया उठावा दोनों जने। दोनों जने हंसिया उठावा, यही लागे। अब उठी जा, उठी जा जल्दी से हमरे आगे सामने से। हाँ, अच्छा, तुरंते काटा धान तो। ए, तू चला उठावा हंसिया। चला, चला, हिले के उठा दोनों जने। हम ना जाब बाऊ, हमसे धान उन ना कटाई। अभी बताओ, हम नहीं, नहीं है, हम ना करब का। ई बतावा, तब तो तोहरे बाप पूछिन कै बीघा खेत बाटे। अरे खेत पे तो शादी बियाह किहिन बाप तोहरे, के काटे हम कटबे करे, ते बैठा रहबे वहीं, हैं? क्या? चल यही लागे, हंसिया उठाओ, तुरंते उठाओ। कहाँ बा हंसिया? अरे घर में से लेबे कि हम लिए ही? हम ना जाब बाऊ धान उन काटे, हम ना जाब हो। चला चुप मार के। हाँ, जल्दी, जल्दी लेके चला तो हंसिया उसिया। चला। चप्पल पर रह जा। अरे चला। मोबाइल ले ली। हाँ, ले ले, मोबाइल ले ले। चला, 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 फट्टे, चला, फट्टे। मिला राम। अरे, चला, तुरंत ना, तोरे पर गुस्से लाग बा, जान ले। चला, तो ही आप का चिल्ला। हाँ, चला, चला, हम लगते रहा अब। चला, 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 हम आवत हई। कहो, बता, अच्छा, इतना अच्छा खासा एंजॉय करते रहे कि हम लोग। हमरे बाबू एकदम का बताई दे, थमाई दिए, चल के हिलाई वही में से कह के। चला, आवा का कहे। हम ना काटब ओटब, जा, जा भैया, तू काटा ओटा वहीं। हम ई मेड़ी बैठी रहबे। तुम अकेले काटी? हाँ, अकेले काटा, हम ना काटब। अरे बापो। हंसिया। तुम तो ये बैठी रहू? हाँ, ये बैठी रहू। अच्छा चल ठीक बा, अबे बाबू घरे हैं। हाँ तो देख, यही है भाई, यही है भाई। ना, हम नहीं जाब। मेकअप वेकअप किया है, हमका धान अच्छा, ये बताओ तो। हम ना। जब से तैं आए, तब से मोर पापा जानते कितना सारा हरामी है ये, यही के। अक्को बार हम लोग के साथ एंजॉय, एंजॉय कर दिए भाई। हाँ, तू बतावा, मेकअप वेकअप किए रहन, धान काटे। ओ, जब से तू आए गए हो, तब से सारा धनवा कटियो चालू हुई गई। अब बताओ हम का करी? हम ना जानित, हम धान उन ना काटब जा। अच्छा चल ठीक है, बाबू घरे हैं। चल ऐसे आराम आराम से काटा जाए, एंजॉय कर ले मजा। कौन एंजॉय करबा खेतवा में? खेतवा में बहुत मजा नहीं जाता, तो का पता? हम बताई तो। उठ। खेतवा में कौन एंजॉय है? अरे तो चल भी, आ बता, पहले हंसिया उठाओ। हाँ, हाँ। का शुरू कही है? का शुरू कही जाए, इस कटते हैं ना, हम काटब ना, लेकिन हम खड़ी रहब। हमें तो एंजॉय करे का है। हाँ, एंजॉय खेतवा में शुरू होत है, के बात? हैं? एंजॉय खेते होते में ना शुरू होत है। कैसे शुरू होता है? कैसे शुरू होत बतावा? आए, आए, बड़े अच्छी लागत जाते हैं। हाँ, इतना निक तैयार हो यार भाई, रहन बा, धान काटे भेज दिए। का करी, किस्मतिये खराब बा हमार। हम ना जा। तू धान कटने बाद आया हो तो फुर्सत है एकदम बढ़िया से। यही मारे तुमसे कहेन चली घूम आई कहीं, सुनबो ना किया। अब जाते गाना गाइबा हम। का गाना गाइबा बस? हाँ, अब एंजॉय करबे गाना गाई के। खेतवा में एंजॉय करी। ऐसे काटूंगा ऐसे ऐसे, पकड़ूंगा जैसे तैसे। ते कटबा, काट के तनी दिखावा। काट दिखाई? हाँ, दिखावा। काटूंगा ऐसे ऐसे। ऐसे ऐसे काव कटबा? काटूंगा ऐसे ऐसे। ऐसे ऐसे निहुर के कि बैठ के? ऐसे। काटूंगा ऐसे ऐसे, पकड़ूंगा जैसे तैसे। कटवाई ले रे, हमर जान चल जाई, हम का करी रे। चल, कटवाता हूँ, कटवा। हे, उठा, चला, छोड़ा काटब तनी, चली यहीं बैठा जाए। कहाँ? वहीं मोबाइल निकालते हैं ना। मोबाइल निकाली? हाँ, मोबाइल निकाल। चल, चल, राजा। चल, बैठ। बैठ, बैठेगा नहीं, बैठ। का लगाई? का लगाई बा? पिक्चर लगावा। अरे छोड़ा। नहीं, कार्टून लगा दे। ये चुमा दे। गर्मी लगा तो मेकअपो कबो खराब हो जाए। कहाँ गर्मी तो होते, का करी हमरे बाबू, अब का बताई हम, अब घरे कितना बढ़िया एंजॉय करी। ये चुमा दे। हाय, हाय। उठा। अच्छा, लेटे, लेटे, भाई। लेटे। अब जब बाबू तो देखा जाए, तो का लगाई बताओ। ओ देखा, इनके सबके देखा, भेजे रहे धान काटे ताई, ये चुम्मी चाटा करते हैं। करे हे? अरे बाबू। कहो, तोरे से हनीमून मनावा है ये कि धान काटे के, एको कोहा ना काटे, उ सबेरे हम ही काट के कुल गए है के। का चाहत है? का तोसन चाहत है तू जने? अबहीं के तो ये आवत है, यही बैठत रहे हैं, का करत रहे हैं? देखत नाही अखिया से कि यही का करत है? तू बाबू हमारे पास हमेशा ही अच्छा, काटा, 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 काटा। काटत तो ही देखत हो, बेचारे वो काटत बाटे। बताओ भाई, नहीं, नहीं, बहुत कटवा हाथ चलते न बाटे। जो का करे बेचारे? चलो बैठो आराम से, मारा। बैठो आराम से, काटो, बैठो। चिल्लाओ ना, आराम से बैठो। अरे, काटा ढंग का। सुना, ए हमार भैया, चाहे काटा और चाहे ना काटा, हमहू आँख मून लेत हई। चाहे चुम्मा और चाहे चाटा और चाहे नून और नमक लगाए के इनका खाए जा, हमहू तो आँख मून के चलत हई यार। जा जौन करे खो कैला, जा, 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 फ्री है बच्चा, फ्री है बच्चा, हमें तो फ्री है यार, जा, जा, ऐश करा, मौज करा। बतावा, इन सबका कहे रहे धान काटे का, और धान काटे के कहे, ये सब चुम्मी चाटे करते हैं। बतावा, धान काट पइहें ससुर कवा, का बताई, बुढ़ापा में इहे दिन देखे के बा, का का होइ गया, का होइ गया? ए भैया, कहाँ? जय राम भैया, जय राम। कहाँ बरबरात है, का भाई? अरे, ई हमरे एक ठी नालायक बेटवा पैदा होई के बाद ससुर कवा का बतइबे करी हम। का होइ गे? अरे, अब का बताई, कुछ नहीं। अरे, ओकर शादी बियाह कर दिए, होत ना रहे के होई गे कैसो कैसो। और एकरे बाद गौन लाए दिए कुल भाई, एकरे बाद धान काटे के भेजे हो, उन्हें खेतों में चुम्मी चाटे लेते हैं, ओकर चुम्मत वो, ओकर चुम्मत वो भैया। और का हम तंग आई गए हैं इनने से। आपन समैया भुलाई गए। हाँ? अरे भैया, आपन समैया हम ना भुला नहीं। आपन समैया भुलाई गया। भैया, समैया तो ना भुला नहीं, लेकिन अब सरऊ मारब ही डंडवा लाए ना। 15 दिन ससुरारी में रहे, हम खुदे आने तोहका करे है के। हाँ, हैं? तो देखा बतिया। जवान है तो का भाई, चुम्मा चाटत है, तोहका चाटे सरऊ। देखा बतिया सही कहत है। अरे का बतिया तब सही कहत है? कोने समय बात का भाई? आए तो है कमवत करत है। अरे तब ये ना चाहिए, कमो बंद कर काटे। 15-15 दिन जाए के एक महीना ससुररिया में परा रहत रहू है के? हैं? तुहूँ जवान रहा है, तो तोहरे तब खेती ना रही है, वह खेतिया तब और रही है। सरऊ नहीं क्या है? दारू तो ना पी है। सुना, सुना, देखी, देखी। ए भैया, ए। देख ली, देख ली। अरे हमार बतिया सुन ले, पहले हमार बतिया सुन ले। देखा, जवानी में सब केहू करत है। साला का करे, हरकत है सरऊ, का करे हरकत है? चुम्मा चाटत हैं तो का दूसरे काटत हैं? हमहू रहत रहे एक एक महीना, मजा आवत है, लेकिन लड़के को समझवा ना कहा था, एकांत को ले ना खाए के चाहिए भैया। अब का करे बरबरात है, गंडिया लाल करी तोहार, का करे बरबरात है? हैं? चुम्मा चाटे तो नेक्स्ट समय बात है। सारे पूरे रसान है का? चल, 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 चल घरे, हमहू चलते हैं। ए भैया, ए भैया, तोहका इतने दिन के बतिया याद बाटे, बहुत ही याद, तोर मेमोरी सही में एकदम यार। नहीं, सरऊ जाए सरिया में सोवा रहा है के? हाँ भैया, तो आपन समय भुलाए गया उन्हें? नहीं, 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 नहीं। हैं? अरे हम ऐसे ससुरिया में पड़ल रहत रहे एक एक महीना तक भैया। अब का करे सरऊ, अन्ने के बरबरात है। चला उठा घरे। सारे, मूत पिए है सरऊ गंधात है। उठ सारे। चल, काटे चाहे, काटे चाहे, तो हमार बेइज्जती कर देबा। कौन बेइज्जती? चला घरे। काटे चाहे, काटे चाहे ना काटे। हाँ, जा तो मौज करा। जा भैया, मौज करा।